जरूरी सूचना लइके आए बाटी, पूरा वीडियो देख लिहा जाई, छोट का है 4 मिनट का। और जे आधा देख के छोड़ के भाग जाई ते बार बार पूछी, तब ना रिप्लाई दे जाई ना जवाब दे जाई। काहे से कि बनावा है देखही और समझही करती। तो एहमे से कुछ भैया लोग बहिनी लोग ऐसन हैं कि जे तनिक भर देखिहैं और जनिहैं कॉमेडी वीडियो नाई हुआ, बस भाग लिहैं फुर्र से, तब बाद में कमेंट बॉक्स में बार बार पूछिहैं। यही से कहा जात है कि इतना टाइम नाई मिल पावत है कि मने रिप्लाई उप्लाई दे जाए, तो देख लिया जाए, 2 मिनट 3 मिनट का है बात करी थे, बहुत ज्यादा नाई खींचब। ओने से फिर अलग से ना बतावे क रहे, ही नाते लई आई थे। आपो लोग परेशान होए लागत हो ना, तो बतैबवा जरूरी रहत है। जौन हमार एक और चैनल रहा, उ डीमोनेटाइज होइगा, काहे से लगातार वीडियो ना ओपर परत रहा। और जौन एक ठो जुगुर छल्ला बहिनी दूसरका चैनलवा रहा, ओकर लिंक अब कमेंट बॉक्स मा डारी उठी, पिन कर उठी, आप लोग उनके दूसरे चैनल पर पहुँचा जाए। ओपहर 5 मिनट का छोट छोट वीडियो परी और बहुत मजेदार परी। जुगुर छल्ला बहिनी का लिखल स्टोरी उ नाई रही। यही ग्रुप में से हई कुछ कि मने जे कहा थी कि हमें दे दो, थम्हाई दो, हम दिया करब वीडियो। तो आवाज आवाज हमरही यही कुल कलाकार लोग के रही, जे जुगुर छल्ला बहिनी के चैनल में हैं, तेही के रही अवजिया। आवाज सबके उहे रही वह चैनल पर, लेकिन स्टोरी इनके लोग का लिखल नाई रही। और एपहर स्टोरी जे दिया था आप लोग का मालूम है, अच्छा अच्छा वीडियो आवा करी। अबहीं दुई वीडियो नाई आए पावत है, कुछ बिजी हैं। वहर ईद मनाई 4 दिन वीडियो आए पाए रहा, एहर फिर 2-3 दिन नाई आए पाए। अब की महीना जानो ऐसा चला जात है, लेकिन मौका निकार निकार एक वीडियो रोज परत बाय। हाँ, यही नाते हऊ जौन चैनलवा है, वो यही ग्रुप में से एक जने के दे उठा है, अपन स्टोरी लिखिहैं, अपने बनइहैं, अवजिया हमरे लोग दे दिया करब। और एक चैनलवा डीमोनेटाइज होई गए, वका मोनेटाइज करे कती 1 घंटा में 4000 लोग देख लिए, तब वो मोनेटाइज होई। तो अब अगर वह चैनलवा पर लगातार वीडियो डारी नवा नवा बना के, मने इना के ही को ठग डार दियो, अगर नवा नवा बनाई के डारी तो जुरते मोनेटाइज होई जाई, लेकिन रहाई दियो, इतना संभारियो नाई मिली दू दू चार चार चैनल। यही नाते दूसरका चैनलवा के जिम्मेदारी केहू का और सौंपी गया, अपन ते संभारिहैं। जौने से चैनल बचा रहा, एक ठो चले गए, अरे हाँ, दुई ठो बचा है। बहुत लंबा अगर गैप कई दिहैं, छुट्टी कई दिहैं, तो उहो चैनलवा डीमोनेटाइज होए के डर है। यही मारा विचार कई गए, आपस में समझ गए कि पड़ा करे ओपहर। हाँ, बीचे में 2-3 महीना फिर अगर ना पड़ी तो कौनो बात नाई है, लेकिन बीचे बीचे में डार दिए जौने से बचा रहे चैनलवा। तो अब लगातार वह चैनल पर वीडियो आई, वहाँ का स्टोरी कुछ अलगे रही, बहुत गंदा वंदा वीडियो नाई रही। काहे से रोकी गा है कि भाई ना गंदा शब्द यूज करियो और ना गंदा वीडियो डारियो ओपहर। काहे से कि ओपहर जुगुर छल्ला बहिनी का स्टोरी कुल तमाम डारे ही पहले से परा है, तो गोहूँ के साथे घुन्ना पीस जा भाई, बहुत गंदा स्टोरी ना रहे, खाली हंसावे वाला मस्त मस्त कॉमेडी रहे और गंदा गंदा ज्यादा शब्द यूज ना करियो। हाँ, अब देखा जाए, हमहू ललका दखिनहा ही, कब्बो भतार काटी तक नाई कहित। कब्बो ऐसे हुए कि ई भाई कि चलो एक दुई दाईं हमरो लोग गरियाओ, लेकिन फिर बाद में सोचा गए कि गरियाए गरियाए भतार काटी और दकाओ दहिजरा पुतवा से व्यूज नाई आगे बढ़ावे क है। वैसो कॉमेडी डारो कि हंसत हंसत मनई लोट परे, कौनो जरूरी है भतार काटी और दहिजरा पुते कहो तो वीडियो चले? जाओ, कुल नीच और गंवारन के काम हुए। देखही में सकलिए पता चल जात है तो स्टोरी कैसन दिहैं। हमरे लोग के तो नया से लइके पुरान वीडियो कहूँ भैया देख डारो, ललकी दखिनहिया हमहूँ कब्बो मने कहूँ औने पौने चाहे, लेकिन कब्बो वीडियो मतार काटी, भतार काटी, जाओ दहिजरू पूत, ई सब कत्तई नाई। वैसे कब्बो चाहे हो कहूँ दूसरे का। और यहाँ देखी तो बहुत जन अपने मर्दवे को हम गरियावत ही। लेकिन होई, करे दे जैसन मन कहे, जब अकेलिए उतना है तो का करिहैं। हमरे सबके वीडियो है, जैसे एक टोक बोला जात है, तैसे सबके चेहरा मुस्कान आ जात है, बोलिया सुनता है। हाँ, नजर ना लागे दादा, हमरे लोग के अवजिया सुनते हंसी सबके लाग जात है, जुरते चेहरा मुस्कान आवत है, ऐसन वीडियो रहत है। वीडियो का मतलब है चेहरा मुस्कान आ जाए, हंसी लागे। आशीर्वाद दिहा जाए जुगुर छल्ला बहिनी, ऐसा अपन तबीयत ठीक रहे, बढ़िया बढ़िया दियल करा। ओ भैया, आज बहुत दिल दुखी है जुगुर छल्ला बहिनी का। 3 दिन 4 दिन पहिले का किही हैं, दुई तीन video HD cartoon movie channel कत्ती बना के धई लिही हैं। और कहीं कि 24 तारीख का हमार हिम्मत नाई हुई वीडियो डारे का, यही मारा वह दुई तीन वीडियो बना के धई लिहे ही, आज का, कल का, परों का। तीन वीडियो धरे ही लगातार बना के, बस संझा भरे मा आई और यह जुन दोपहरे वाला वीडियो नाई डार पाई है भैया, माफी दिया जाए। आज के दिन उनका पापा खत्म होई गए रहे, दिन भर रोई है, रात मा रोई है, सपनों देख ली है अपने पापा का, यही मारे वन बहुत याद करत ही आज। का करा जाए, ऊपर वाले का आगे आपन बस नाई चलत, समय से पहिले लई लिहिन, उनके उम्र का मनई अभी जियत हैं। बस अब आप लोग आपन आशीर्वाद बनाए रहो, आगे कौनो दुख ना पड़े उनके ऊपर। सबका हंसावे वाली आज अपनो रोवत ही, जब से सपना देख ली तब से उनका दिमाग खराब है। कहत ही कि जान परत है कि सही सही आए गए रहे पापा लगा, काहे चला गए, मन कहत है कहाँ शेर लाई। भैया बहिनी, ई दुख जेकरे ऊपर परत है तही जानी, सभे थोरो ना जानी। बहुत कुछ सपना सजोए रहत है आदमी कि पापा जीते तो ई देखते, ऊ देखते, लेकिन अपने बस मा थोरो रहत है। ये भैया, जेकर महतारी बाप है, एक दिन सबका खत्म होइहैं और बहुत जने खत्म होई गए होइहैं। दुख सुख तो सबके ऊपर लाग रहत है, तो का केउ जियब थोरो ना छोड़ देत है, मजबूरी मा सबका जिए परत है। अब अगर यक्का लागे सबका मौत लिखा रहा है, तो केका जियब नीक लागत है? सभे सोचत है कि इतना बड़ा दुख परत, वही दुख मा हमरो मौतिया होई जाए, लेकिन मौत अपने बस मा नाई है, यक्का लागे नाई केउ खत्म होत। चलल जा, जानकारी दे दिहन आप लोग का। आप लोग का मन लाग रहा था कि वीडियो क्यों नहीं आ रहा है, तो सही बात है, आप लोग कहा कहा पूछे का तो पूछा जाता है आप लोग। एक वीडियो बढ़िया मस्त रोज आवा करी, और जब टाइम मिली ना होई अगले महीने से दो वीडियो आवे लागी। जैसन टाइम मिली वैसा आ जाल करी, कोनो बात नहीं है। अब्बा वह वीडियो के चैनल का लिंक डार दीत है यही वीडियो के कमेंट बॉक्स मा, पिन कइ दीत है। अरे हाँ, पहुँचा जाए वहूँ आप लोग, वहूँ कत्ती दो तीन वीडियो बना के रखा है। पहिले वैसे बना उठा रहा, अब आज के दिन तो गार का है, सोचही का है। कुछ भैया लोग, बहिनी लोग अइसन होइहैं जे गुस्सा आइ गए होइहैं, कहे होइहैं, "कॉमेडी वीडियो नाहीं लइके आई, ई का लइके चली आई।" तो भैया लोग, आप लोग से क्षमा मांगित है, बहिनियों लोग से क्षमा मांगित है, जे सोचे रही होइहैं कि कॉमेडी वीडियो काहे नाहीं लइके आई, ई का लइके चली आई। तो सबका अलग अलग बुद्धि है, अपने बुद्धि के अनुसार ते बोली कही, लेकिन हमार काम रहा जानकारी दिया, दइ दिहन। अब शाम का जौन वीडियो पहिले से बना के धरा है, उ डारी उठी आप लोग के मनोरंजन करती। भैया, दुखी मन से कॉमेडी वीडियो कबो नाहीं बन पावत, इस पहिले से बना उठा रहा। कल परसों तक के धरा है, ओकरे बाद ओहर अपन बनावा करिहैं। दुख सुख सबके ऊपर परत है। अब जे ड्यूटी वाले मनई हैं, ते कहि दिए कि इतना बड़ा दुख का दिन है, तो हम ड्यूटी नाहीं करब, आज याद आवत है, करे के परत है भैया सबका। सब अपने रोजी रोटी में निकरा होइहैं। यह दुख से केउ नाहीं बचा है भैया, एक दिन सबके ऊपर परी। और जब अपने चला जाए एक दिन ऊपर, तो ओकर कौन बात है? कबो कबो इहो कुल मेर बात होइ जाब जरूरी रहत है, कौनो जरूरी नाहीं है कि रोज वीडियो रहे। चलित है, जौन कुछ होई, केहू के बुरा लाग होई तो तेसे क्षमा मांगित है।